का रे यहीं बैठा है मुँह बाय, सारे गए होते, कौनो काम धंधा कइ ले होते, चार पैसा कमा के ना लइबा, यहाँ बैठे से काम चली? अरे बाबू, घउआ हमार पिरात तो कैसे कमवा करब? घउआ पिरात तोहार, एक साल तक घउआ पिराई, तो एक साल तक कमवे पे ना जाबे तू, बैठ के खाबे, हम कहाँ से खियाई? डॉक्टर साहब कहे हैं 6 महीना तुम्हें रेस्ट करे क हौ। डॉक्टर सरऊ पैसा लेत हैं, डॉक्टर का करे क हौ? तब जा उनके डॉक्टरिया में रहा, ये का आइ बैठा है यार? ए मर्दवा, इतना गुस्सात का करे है? नहीं कमाबे धमाबे ने, गुस्साब ने, वही लागे लड़ा रहे, मर होता बिल्कुल, हम सबर करियो होई तो है। चूतिया सारे नहीं, कुछ कुछ आखी ना लखत है, नहीं जाई कतो 2 रुपया कमा के लाई, अपने बाऊ का आराम देई। का रे बहिन सोनुआ, घउआ ठिकान ना का, देखत ही बैठले बा उहीं। चल पूछी। चल। का हो सोनू बहिन, तोहार घउआ ठिकान ना? कहाँ ठिकान बे झिंगना, बाऊ हमार बहिन गरियाइ जातन, कहतन सरऊ यहीं बैठा है, जाता कमाता धमाता कत्तो। बढ़िया दवाई ले ला, जल्दी से ठिकाई जाई, ओकरे बाद जा कमा धमा। अरे यार, डॉक्टरे के यहाँ से हम दवाई लेत ही, बढ़िया दवाई देतन डॉक्टर साहब। ऊ दवाई काम ना करी, जाए दारू लेके आवा एक बोतल, रोज सोखावा, जल्दी ठिकाई जाई। का रे सारे, दरुए पी के तो हम लड़ा रहे, अब दरुए सोखा के हम ठिकाई अब सारे वो। अरे मर्दवा, पियही बिदा खाली दारू ना बना हो, जानते हैं, दवाई हो दारू। अच्छा रे। अब बतियन मन ब्या। सही कहत है। एक हफ्ता में ना ठिकाई तो बताया। रुक, हम पैसा लेके आवत है। जा लेके आवा। कितने दरुआ आई झिंगन? 500 रुपया दे, खंभा लेते आई। अबे खंभा का होई, पौआ लेते अइबे तबो ठिकाई उतने में। दिना भर में सरऊ चार दाएं लगावे क होला, पौआ में तोहार कई दिन चली। चल ठीक हो, तब अद्धवई लेता, अद्धा कितने का आई? 300 रुपया का आई। 300 रुपया हमरे पास है, तब लेके आओ फट से। चल जुगनू। बैठा रहे सरऊ यहीं घूर किनाए, हम सुबेरे से गए काम कइ के आवत हई, तू यहीं बैठले है या। का रे सोनुआ सारे, हम 300 रुपया धरे रहे कुर्ता में, का भय? अरे बाऊ, झिंगना उंगना जात रहन बजारे, हमार घउआ देखेन, कहत हन ठिकात ना हो, पैसा लाओ, बढ़िया के दवाई लेता है, उहे तोहरे कुर्ता में से पैसा निकाल दे। काहे तोहार मौसा कमाई धरे रहन, हमरे कुर्ता में से निकाल दे दिया? चूतिया सारे, नहीं दवाइया करा और कुछ जिन करा तू। या लेके आई गए। अरे सारे, लेके आई ये, सोखाओ घउआ हमरे। पहले गिलास लाओ। बैक सारी। ले सारे गिलास। बैठ जुगनू। गिलासवा पकड़ रे। का रे, का करते रे? अरे बाबू, ये दवाइया ने लेके आए ना, अब ये सोखइया हमार घउआ ठिकाई जाई। दारू से ठिकवावत है तुम लोग, दारू पियावत है, तीन तीन से गिलास धरे है, दारू पियत है, और कहत है, घाव ठिकवावत है, घाव ठिकवाई जा सारा लोग दारू से। चाचा, गोड़ धरत हई। खुश रहा, खुश रहा। हम तो तोहसे एकदम उबियाई है, जब देखा यहाँ एक दुकानी बैठ के चाचा गोड़ धरत है। का गोड़ धरत है यहाँ, का बैठे ला आखिर में? अरे चाचा, हमरो कुछ मजबूरी हो, घाव लागो, तोहरे दुकनिया पे गाहकी आवेलन, आइके बैठ जाइला, हमरो मदद होइ जाला, दवाई करे के पैसा मिल जाला। मलिछवन की नाय, आइके दुकानी के आगे बैठ जाबे पगलन की नाय। अरे चाचा, भिखारी ना है, मजबूरी हो तब बैठत है। मजबूरी हो, शर्म ना लागत, एको पैसा के 10-20 रुपया कमाई के धरे रहा होता है, आज दवाई दर्पण ना कइ लेता, कटोरा लेके टहरत है। ए चाचा। का रे भैया? ए, 5 रुपया का हमें कुरकुरे दे दे। अच्छा भैया। ए भैया, तनी हमार कुछ मदद करता, मुँह में घाव लग गयो, दवाई लेवे क हौ। अरे ले भैया, 500 रुपया बा। अब ये देखा, बैठ के पगलन किया है भैया, मजाक का जाए। अब तू ऐसा चिल्लाबे कि वही सामान लेबे हमरी किया। जाए चाचा, का गुस्सात है, अगर मजबूरी हो तब बेचारा मांगत हो, नहीं तो ऐसे थोड़ो मांगत। मजबूरी ना है सारा, काहिल हो कि मजबूर है मर्दवा। जाओ यार, जाओ। जाओ, जाओ, जाओ। अरे तो चाचा, तू काहे इतना गुस्सात है मर्दवा? हम खाली तोहरे दुकनिया के लगा बैठा है ना, तोहसे पैसा तो मांगत ना है, गाहकी आवत है ना, अपन सौदा लेते ना, हमार मदद कर देते हैं। का रे सारे, तै पागल है कि आदमी है? यही भिखरियन की ना तै बैठा है, जे आवत बा सौदा लेवे, ओसे तै 100-50 मांगत है, और सारे सौदा ले कि 100-50 तोके देई, दोबारा हमरे दुकानी पाई। ए चाचा, हमें एक ठे बिस्कुट दे दे। अच्छा भैया। ए भैया, हमार कुछ मदद कर दे, देखा मुँह में हमरे घाव लगे, दवाई करे भरे के कोई पैसा ना हमरे पास। का रे पगला सारे, फिर त उहे शुरू कइ दे, अबहीं तोके मने करे है, अब एनहू पैसा मांगे शुरू कइ दे। अरे चाचा, का करे गुस्सात है, बेचारे के मजबूरी बाटे, घाव लगल बा, तब मदद मांगत बाटे। ले भैया, हमरे पास 1000 रुपया बा, जाके अपन दवाई कराए ले। अरे और दे ना 2-4 हजार तू। ठीक भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। हमार बिस्कुट दे। ले, कितना पैसा पाए रे? 1000 हम देने, 500 हम दे रहे हैं, 1500 भाई। लाओ, 750 हमें दे, 750 तय धै ले। हमें एक मिलाओ रहो, मिलाओ रहो। हे चाचा, तनी एक ठे बाबा दे दे तो। हे भैया, तनी हमार कुछ मदद कर दे, हमरे घाव लग गयो, दवाई करे भाई, पैसा ना हो। ओहो राजू, एकदम चूतिया है का? हम तो खुद चाचा से उधार लेवे आई बाबा, जौन तुहा कहाँ दे देई? अरे सारे, ले ले बाबा, जाओ तैं ऐसे। ते सारे सही में चूतिया है, उ कहत बा। ओकर औकात हो सारे पैसा देवे के, ओसे का मांगे लागे? हम समझ ना पाए मर्दवा। समझ ना पाए, ले हमार 750 रुपया दे जाओ। ला, 1000 आज ले ले, बिहान हमार 250 रुपया वापस कर दे। चल, बिहान आइए समय से तय। ठीक हो। सरऊ अपने आप के पता नहीं का समझेलन कि हम एक दाएं कहे छोड़ देई, दुई दाएं कहे छोड़ देई, अबकी छोड़ब ना, ना चाहे सरऊ कुछ होइ जाई। हमें धमकी देत है ना। अरे कहाँ इतना गरमान जात है रे? अरे चाचा, एक मिला सरवा हमें मारे कहत बा। कौन तुके मारे कहत बा? कहे न तोहरे जे हो तेके लिया के आवा, हम कहे सारे हम अकेले आवत ही, मर आवत ही खुदे। अरे चल सारे, हम चलत हई ना। चला। का रे सारे, इतना दिन से तोके धमकी देत हो, तो एको दाएं हमें बताए? अरे चाचा, हम सोचे अब सुधरिए, अब सुधरिए, लेकिन साला सुधरे के नावे लेत रहा। तो ढेर मिला हो, चल झिंगना के लिया चल। चला, चलिए आए ले। चल। देख घरे में बा झिंगना, बोला सारे जल्दी से तो। बोला थी। ए झिंगन, झिंगन भाई। का मर्दवा चिल्लात है यार? अरे चल सारे, एक महीना से एक मिला के सारे के मारे के धमकावत बा, कहियो बतइबे ना करे। अब आज सरऊ टनटनान अकेले बेंट लइके जात हैं। कौन सरवा बा हो? एक मिला है सारे, महीने से हमें धमकावत रहा, हम कहे अब सुधरी, अब सुधरी, सुधरे के नउवे लेता सरवा। रुका, बेंट लेके आवत है घरे में से। आ सारे चल तो। बेंट ना मिलल, बेलचवा लेके चल। चल। चला। मार गिरा सारे। को जवन लड़कवा तोहे मारा भी धमकी देता, ओकर घरा कहाँ बा? हाँ, कहे गउँवा में भवा। चला। हम तो कहते चाचा जुगनुआ के लिया चली का? अरे सारे, ओके लिया चलबे त बहुत बढ़िया रही। इतना मोट के बा तीन चार जने के अकेले मार गिरा देई उ। चला बुला ले। ए जुगनू, जुगनू भाई, ए जुगनुआ। का भैया? चल सारे, इन्हें पता न कौन मारे के धमकी दे बा। मारे के धमकी दे बा? तब का? रुको, लाठी निकाली तो। चला। के बा हो घरे में? के हो घरे में? का हो? मड़ैया उठल कि ना? अबहिन कहाँ मड़ैया उठल? कैसन मड़ई रे? अरे चाचा, ये हमार गर्लफ्रेंड नहीं, इनके गउँवा वाले इतना तान दे हैं कि इनके मड़ई छारन के उठावे ना आवत रहा। हम कहे मड़ैया कैसे उठी? हम सोचे यही बहाने सब लिया के मड़ैया उठ जाए इनकर। मारा सारे, एक एक गिरा, तुरंत मारा। सरऊ लोग मारत ना है, सरऊ चूतिया बनाओ साला। पूरे गाँव के, पूरे गाँव सारा चूतिया बनाओ। सरऊ गर्लफ्रेंड के पीछे, हाँ? दीवाना हो गया है गर्लफ्रेंड के पीछे, सरऊ तू दीवाना हो गया है, हाँ? चूतिया बनाए सब लावत है। भाग सारे, भाग यार, भाग। का चाचा, कहाँ बड़ा जल्दी जल्दी भागल जाते हैं? जात है भैया, आज हम दूधे क हड़ताल करब। दूधे क हड़ताल का करे? अबे देखत है, भूसा इतना महंगा बा, चूनी चोकर इतना महंगा बा, और इतना मेहनत से खियावा पियावा, दूधे क कौनो रेटे ना बा। एमन का लेहे बाटे? दूध लेहे है। का करबा दूधवा ले जाके तब? अबे यह दूधवा पर रोडवा फेंक के वहीं बैठ के हड़ताल करब। अकेले? ए सारे, हमार साथ के दे, गरीबन साथ के देला किसाने के, हम जाते ही अकेले अपन वहीं धरना देब। कहो, अकेले कवन धरना देबे? का करी तब भैया, के के बोलाई, के हमरे कहे जाई? हम चलत हई ना तोहरे साथे। चल तब तो बढ़िया हो। चल दू चार जनी के और लिया ली गउँवा में से। और बढ़िया हो तब। चला। ए झिंगन भाई। का? हम चाचा चलत है दूधे क हड़ताल करे, तोहू चला। पैक मर्दवा, जा अपन हुई हड़ताल ताल करा, हमरे बस के बात ना हो। हम तोहे मर्दवा पहले कहत रहे कि हमरे हड़ताल में क्यों ना जाई भैया हो। जाए दा चाचा, नाऊ सब्जी की दुकान रखा लेन, जहिया सब्जी के रेट कम होई, हम लोग नाच रहे बनकर साथ देवे। ठीक हो, चला। चला मर्दवा, हम चलत हई, जब ऐसन बात हो, सबसे अगमे रहा। अरे कहाँ जात जात है हो सब जनी? चाचा के दूधे के रेट बहुत कम रहा, उहे जात ही हड़ताल करे। बहुत बढ़िया, जा, जा, करत जा। तू ना जाबे? हम जाते ड्यूटी पे यार। जिन जा, तोहरा कोनो काम लगी तो यह बताइब ने, हम लोगन चला हो। तो हमहू चलते यार। ए मेलू चाचा। का रे भैया? तोरे साथे हम गए रहे, हड़ताल कराए रहे, तोरे दूधे के रेट कम रहा, ओकर रेट बढ़ गया, हमरे सब्जी के रेट गिर गया। चला हमरे साथे हड़ताल कराओ, तो हमरे सब्जियों के रेट बढ़ाए। चल तुरंत, हैं? रुक झिंगना, 1 मिनट, जुगनुओ के लिया चली। चला। ए जुगनू, जुगनू। का चाचा? ए भैया, सब्जी के रेट गिरी बा, हड़ताल करे खो, झिंगन साथे चले खो। चला चाचा, जैसे हड़ताल के तोरा दूधे के रेट बढ़वाए रहे, आज हड़ताल के सब्जी के रेट बढ़वाई। चला भैया। चला। ए सोनू, सोनू। का हो चाचा? अरे भैया, देखत है झिंगन के सब्जी के रेट गिर गए, जैसे हमरे दूधे के रेट हड़ताल के बढ़वाए रहे, चला वैसे हड़ताल के झिंगन के सब्जी के रेट बढ़वा दे। चला। चला। कहाँ जात है चाचा? हम तोहरे घरे जात रहे। का रे भैया, बताओ। मर्दवा, हमार तनख्वाह इतनी कम हो, चला हमरे साथे हड़ताल कराओ जा, हमरो तनख्वाहिया बढ़िया। ए भैया, जहाँ तोके हड़ताल करे को होता, चल पहुँच, उन्ने के हम लिया के आवत हई। ठीक चाचा, तुरंते आया। अरे, हम तुरंत लिया के आवत हई। ए झिंगन। का चाचा? अरे भैया, वो सोनुआ सरऊ तनख्वाह ना बढ़त बा, चला हड़ताल कइके उनकर तनख्वाह बढ़वावे खो। चला। बोरिया ले ले। का हुई बोरी बा? अरे तै लेके चल, बतावत हई ले हम। ठीक। ए जुगनू। का चाचा? अरे भैया, हवा सोनुआ सरऊ तनख्वाह ना बढ़त बा, चला हड़ताल कइके उनकर तनख्वाह बढ़वावे खो। ई लागे चला। अरे एक ठे बोरिया ले ले। अब बोरिया का होई? पहले तै ले ले, बतावत हई हम। लेके आवत हई। चला। का भैया, हड़ताल शुरू हो? अरे चाचा, हड़ताल चलत बा। हड़ताल चलत हो? हाँ। को मर्दवा, हम हड़ताल दूधे करे रहे, एक बाल्टी दूध सड़की पे गिराए रहे, ये सब्जी के हड़ताल करे, पूरी सब्जी गिराए रहे, तू बैंके में है, रुपया फेंका। अरे चाचा, बैंक वाले रुपया फेंक के हड़ताल ना करतन कबो। तब ही अकेले बैठ के हड़ताल करा, के तोहरे हड़ताल में रही? चला हो। अरे चाचा, हम तोहन लोग के साथ दे रहे, हमार साथो ना देबे हो। का साले कुकुरा? का बाबू? तै सुबेरे से आई जावे यहाँ चाही के दुकानी बैठ के सरऊ उनकर भरुका गिने ला, के कै भरुका चाय पियस, कै भरुका ना है। का करी तब? का रे सारे, तुके कौनो काम ना बा, कुछ ना कह सकत है? हमरे समझी में ना आवत, हम का करी? अरे लतखोर सारे, कुछ ना समझ में आवत बा तो गाँव वालेन से मिलके प्रधानी लड़ियो। तो मर्दवा, कैसे प्रधानी हम लड़ियब? हम्मे सारा के जानत बा, के हम्मे वोट देई? जब सरऊ सबके घरे जाबे, दुखे सुखे काम आइबे, इनके उनके बीमारी में दौड़बे, तब न तोहे सब जानी, तब न तोहे वोट देई सब। हम्मे केउ ना जीते देई? काहे जीते देई सारे? त मेहनत कर, गाँव वालन के साथे जाए जाए, हाथ गोड़ जोड़ जोड़ सबसे वोट मांग, देख काहे ना देतेन। ठीक बा, जात हई। जो सरऊ, नहीं खाली आके यहाँ बैठा रहिहैं, इनकर दुकान रखइहैं। का रे जुगनुआ? हाँ। का रे सारे, सुनत ही तहूँ प्रधानी लड़त है? हाँ, प्रधानी त हमहूँ लड़त हई। तोर सारे हम का बिगाड़े रहे रे, जो हमरे खिलाफ तैं प्रधानी लड़त है? तोहरे खिलाफ कहाँ प्रधानी लड़त हई? जे वर्तमान प्रधान बा, ओकरे खिलाफ हम प्रधानी लड़त हई। अरे चूतिया, ओकरे खिलाफ हम 5 साल से प्रचार करत हई, कैसो कैसो कुल वोट बनाए है। तैं सारे हमार छोट भाई होए के तहूँ लड़त है, आधा वोट तैं ले लेबे, आधा वोट हम ले लेब, फिर उ जीत जाई। पागल है मर्दवा, उ कैसे जीत जाई? पूरा गाँव हमार सपोर्ट करत बा, कहत बा भैया अबकी हम तोहई प्रधान बनाइब। देख, हमार छोट भाई है, हमार बात मान ले, 1 लाख रुपया ले ले, बैठ जो, अगली बार तैं लड़ लेने। को मर्दवा, पागल है का? 3 लाख रुपया तो हमार खर्चा होई बाटे। चल अच्छा, 5 लाख हम तोके देती, अगली बार तोके मौका दे दे, अबकी मैं प्रधान हो जाए दे। ठीक बाटे, अबकी तू ले ला, अगली बार हम लड़ब। चल, हम तोके 5 लाख रुपया दे, लेकिन बैठियो। ठीक बा। हे झिंगना। का बाबू? जुगनुआ सारे कहे प्रधानी लड़े के, उ जात रहा सारा प्रधनवा से मिल गयल, प्रधनवा ओके बहका के पैसा दे के ओके बैठा दे। तैं जो गाँव में प्रचार कर और प्रधानी लड़। को बाबू, जुगनुआ तो दू चार जनी जनतो रहेन, हमें गउँवा में केउ न जानत, के हमें देई वोट? जो सारे तैं सबके दुख सुख में हाथ बटाओ, ओकरे बाद तोके हम जिताइब ने, तैं काहे घबरात है? ठीक हो बाबू। ए बे, ए झिंगना। का? सुनत ही तैं प्रधानी लड़त है? हाँ, प्रचार करत हई जमक के, प्रधानी ना लड़त हई। का रे सारे, हम 5 साल से इतना मेहनत करे, कैसो कैसो वोट बनाई, अब तैं लड़त है, आधा वोट तैं ले लेबे, आधा हम ले लेब, प्रधान फिर प्रधान हो जाई। अरे यार भैया, हम 5-6 लाख गाँव में खर्च कर चुकल हई, हमें गाँव वाले कहत हन, भैया तैं लड़, तोके वोट हम देब। भैया, हाथ जोड़त ही, तैं 2-4 लाख रुपया ले ले, बैठ जो, हमें एकदम प्रधान हो जाए दे भैया। अरे यार, हम 5 लाख खर्च कर चुकल हई, कैसे 2-4 लाख लेके बैठ जाई? चल अच्छा, हम 6 लाख दे देती भैया, बैठ जो, अगली बार तैं ट्राई कर ले। ठीक हो, दे 6 लाख। चल। चला। का सोनू, कैसन मुँहा गिराइ जात है? का बताई चाचा, 5 साल से जनता के बीच में इतनी हम मेहनत करे, प्रधानी जीते के चक्कर में खेत बारी कुल बेच दे, तब प्रधानी सीटिये बदल गई। ई तो हम पहिले जानत रहे प्रधानी सीटिया बदल जाई, तबे तो अपने जुगनुआ और झिंगना के तोरे खिलाफ हम लड़ाए रहे, हम जानत रहे तो पैसा दे के बैठाए देबे। ये मर्दवा, इतना बढ़िया गेम खेला तू, हम तो बर्बाद होइए। का रे कुकुरा सारे, अब तोके संतोष होइए? का हमें संतोष होइए मर्दवा? का रे सारे, खाली रात दिन तक सुतत है, सूझत ना भगवान बरसत है। काली इतना घाम रहा, मर मर हम कुल गोहूँ इकट्ठा करे रहे डांट, और सरऊ ट्रैक्टर बोलाए होता, दाँव उठा होत। कोहो बाऊ, तू अच्छा ई बतावा, भगवान हैं, उन दुनिया के मालिक हैं, जब उनकर मन कही बरसिहें, जब उनकर मन कही उन घाम करिहें, उन्हीं देवे वाला हैं, उन्हीं लेवे वाला, उनके आगे केहू चल पाई? का रे सारे, चल ना पाई, लेकिन कलिया तय दमाए होते तो गोहुआ दमाई होत, घरे माई होत, भूसा उठाए लाए होत, अब सरऊ का खाबे? जब ट्रैक्टर वाला ना आवता तो हम कैसे जबरदस्ती ओके लिया चलाई? कहो सरऊ, तू घर में सोवा रहबे तब तोहार ट्रैक्टरवा मिली, घर में सोए ट्रैक्टरवा मिली, बोला के लाए होता सरऊ, गोहूँ हमार दमाई होत, का खाबे सारे? भुरका मत, चल, चल खेते में हिला के चल, चल सारे खेते में चल। ओहो बाऊ। का रे? अबहीं देखत है सज्जय, सबकर गेहूं ऐसे खड़े बा, सबकर ना भीजत हो, सिर्फ तोहरे भीजत हो। का रे सारे, सबकर गेहूं खड़ा हो, हम काट बांध के गांजे है, ट्रैक्टर बोलाए होता सरऊ, दाएं उठा होत, सबकर जिम्मेदारी तू ले। चल सारे पहले चल, चल। सरऊ नहीं, सबकर गेहूं खड़ा हो सज्जय, सबकर जिम्मेदार है ने। जय राम गवैया। जय राम, जय राम। का भैया, तू कहाँ फाट पड़े? फाट ना परे गवैया, हमरे मेहररुआ बहुत रोवत हो, कहा तो झिंगन के हमें याद आवत हो, उन्हें ले आवत तन कि हम देखब हुए आई आने झिंगना के। को मर्दवा, तोहार बाप हमरे बियाहवे में झगड़ा कइले हन दहेज के लेन देन में, और आज तक आवाजाही रहबे न किहा। आज कैसे झिंगना के मामी इतना मया ये जोन तोहे भेज दीन आने बदे? अरे माया मोहब्बत है, ओकर बहने हो, याद आवत हो, बोलावत हो, 2 दिन बदे हमरे ततवा भेज दे के। 2 दिन बदे? हाँ। मर्दवा, तू शराबी कबाबी मनई है, तोरे साथे 1 दिन बदे ना भेजब हम। अरे नाही, हमें शराब वराब छोड़े कई साल होई हो गवैया। शराब छोड़े कई साल होई है? तब का भेज दे, 2 दिन बाद हमके पहुँचाए दे फिर। को मर्दवा, हम खेते में गोहूँ गाजे है दावे बदे, और कैसे दमाई हमार गोहुआ? अरे तो वहीं तो बरसात है न, जब मौसम सही हो जाए तो हम लिया के चला आइब, अपन दौते के हम रोकत थोड़ा भाई। अच्छा लिया जा, टाइम से पहुँचाए दे है 2 दिन बाद। ठीक है भैया, ठीक। जा। चल भैया, झिंगन बैठ। को हमरे झिंगना के ममवा आए, सरवा कहा झिंगना के लिया जात है, एकर मामी रोवत है, 2 दिन में भेंट करा के पहुँचाए देब, तवन हफ्तन होइए, हमरे लड़कवा के आज तक पहुँचैबे ना करे। चलत है उहीं देखब, सारा काहे ना पहुँचावत बा हमार लड़कवा। को झिंगना के मामा कहाँ गएन? कत्तो पी के उल्टा होइहैं, और कहाँ गएन? हमरी किहाँ गए रहन, कहा 2 दिन बदे झिंगना के जाए दे, ओकर मामी बहुत रोवत हइन, भेंट करा के पहुँचाए देब। आज एक हफ्ता होइए, पहुँचइबे ना करेन। झिंगन के त इहाँ आज तक लिया के अइबे ना करेन। लिया के अइबे ना करेन? हाँ। अरे हमरे राम हो, तब कहाँ लिया गएन हमरे लड़कवा के? वहीं देखा, बसवरिया पी के उल्टा होइहैं। अरे हमरे राम हो राम। झिंगना क मामा, हे झिंगना क मामा। हाँ। अरे मर्दवा, हमरे झिंगना क 2 दिन कह के लाया, एक हफ्ता होइए, अबहीं तक पहुँचाए ना, कहाँ बा ऊ? हमरे दारू पिए के पैसा ना रहा, हम 5000 में बेच देहे। 5000 में बेच देहे? हाँ। का रे सारे, तै तो कंसो मामा से गया गुजरा निकरे, हमरे बेटवा के बेच देहे। अरे हमरे राम हो राम। का रे सारे, बताओ कहाँ बेचे है, हम जाई अपन लड़कवा लिया आई। दरुआ वाले के यहाँ। अरे कुत्ता सारे। अरे झिंगन भाई, कहाँ जात है रे? जात ही कमाए भैया। कमाए जात है? हाँ भैया। पढ़ाइया छोड़ दे का? पढ़ैया छोड़ ना देहे भैया, बाऊ हमार छोड़वाए देहेन पढ़ैया। कहत हन कब तक तू पढ़बे लिखबे, जा कमा धमा, एतना पैसा कौड़ी कहाँ पाई, नहीं त हमरो मन रहा पढ़ लिख के कत्तो एसडीएम डीएम बनित। अरे सारे, तै तो परदेस में पहिले नंबर पे रहे पढ़े में ने। भैया परदेस में पहिले नंबर रहे, का करब पढ़े में, जब पैसे कौड़ी ना होत कैसे पढ़ब लिखब बतावा? तै सारे हमार दोस्त है, तै मन से पढ़ाई कर, पैसा हम देब झिंगना। बहुत पैसा लगत है भैया पढ़ाई लिखाई में, तू कहाँ से कर पइबे उतना व्यवस्था? अपने दोस्त के ऊपर तै विश्वास कर झिंगन, जितना पैसा लागी, चाहे जहाँ से हम पैसा लाइब, लेकिन तोके हम पढ़ाई डीएम एसडीएम जरूर बनाइब। तै चल घरे सारे। चला भैया। हे बाबू। का रे भैया? तोहरे आगे हाथ जोड़ दिए, एक हमार छोट के काम कइ दा। कमवा त बताओ। झिंगना हमार दोस्त है बाबू, पढ़े चाहत तो पैसा कारण पढ़ ना पावत, तो पैसा दे दा। का रे सोनुआ, तै हमार मजबूरी ना समझत है। अगर हमरे पैसा होत तो तोके हम ना पढ़ाए लिखाए होइत, दिहाड़ी कइ के कैसो लाए लाए हम तोके खियावत पियावत जियावत हई, और हम झिंगना के पैसा कहाँ दे देब रे भैया? बाऊ, पूरे परदेस में पढ़ाई में एक नंबर पे हौ। एक नंबर पे हौ, ठीक, और भैया पैसो तो होए के चाही हमरे लगा। बाऊ, तू कृष्ण भगवान सुदामा के दोस्ती देखे रहे, सुदामा कितना गरीब रहेन, कृष्ण भगवान भगवान रहेन, राजा रहेन, लेकिन नंगे पैर अपने दोस्ते पे दौड़ल गए रहेन। का रे सारे, तै कवन बात करत है? भगवान के बात तै काहे करत है? भगवान भगवान रहेन, सबकर मालिक राजा रहेन, तै राजा है? बाऊ, दोस्त तो है ना, दोस्ते बदे कुछ कह सकीला। का करी बताओ, चली खेती बाड़ी बेच देई? बाऊ, एके पढ़ावे वाले खेती बाड़ी ना, तू घर दुआर कुल बेच दे, हम कहा, लेकिन हमरे दोस्त के पढ़ाए दे बाऊ। चल सारे, तोरे दोस्ते के नाते खेती बाड़ी हम बेची देत हई, चल। चल झिंगन। हे लेखपाल साहब। हाँ चाचा। हम आपन खेती बाड़ी घर दुआर कुल बेचे चाहत हई, केहू हो लेवे वाला त हमार बेचवा द्या। अरे चाचा, दूसरे का करे बेचबा, हमही के बेच दे ना। ठीक हो लेखपाल साहब, तोहई ले ला। हे लड़कियो, केतना पैसा लाग बा? 5 लाख रुपया चाचा। हे लेखपाल साहब, 5 लाख दे दे, हमें घर दुआर खेती बाड़ी कुल हमार ले ला। अरे चाचा, तोरे घर दुआर खेती बाड़ी 5 लाख ना मिल पाई। हे लेखपाल साहब, यही लड़कियो के पढ़ाई बदे हम बेचत हई, नाहीं त आपन घर दुआर खेती बाड़ी हम बेचित। चला चाचा, जब पढ़ाई लिखाई के बात बा, हम तोहे 5 लाख लाख दे देत हई। ठीक हो। चाचा, तोहार गोड़ रखत हई, तोहार एहसान जीवन में ना भूलब। खुश रहा भैया, खुश रहा। एहसान के मन कौन बात बा, तू जा पढ़ा लिखा, बढ़िया से नौकरी करा लाला बस। चाचा, तू जितना हमरे बिदा कइ दिया, उतना हमार बाप हमरे बिदा ना करे। नौकरी पउते तोहार घर दुआर आई, तुरंते खरीद के देब चाचा। जा, भगवान तोहे कर कुशल से रखे रहे, जब घर खरीदत खरीदे भैया, जा। को बाऊ, अब तो घर दुआर कुल बेच उठल, कहाँ रहि आई? का रे सारे, तोर दोस्ती तब तो कृष्णो भगवान से ऊपर होई बा। अब खेत बाड़ी बेचवा दे, चला कतौ मड़ई लायक रहि जाई। चाचा, गोड़ धरत हई, हम डीएम बनि गए। बहुत बढ़िया भा बेटवा, जना तू डीएम बनी है। को चाचा, हम तोहे गउँवा में खोजत हई, तू आके यहाँ मड़इया में बाट्या। गउँवा में का हइये हो भैया, गउँवा में तो कुल बेच दे रही है, मड़ई लायक ही रहीला। अरे डीएम साहब, ई चाचा के मड़इया सरकारी जमीन में बनल बा। जेसीबी बोलवा, तुरंते गिरवा द्या। देख ले सरऊ, तूने कृष्ण भगवान के हो, सुदामा के दोस्ती के दांत देत रहा। अरे साले, ई कलजुग हो। अरे चाचा, कलजुग वलजुग कुछ ना हो, दोस्ती दोस्ती होले। तोरे बिदा हम कोठी बनवाए है, चला उहें रहा, ई मड़इया में का रहत है? चले। देखा बाऊ दोस्ती। का रे सारे, दिना भर तै कहाँ बहलवन की ना घूमत है? बहिनी के जेठ आवत हन विदेश से, अबहीं तक उन्हें हमन लोग देखे ना आई। चल बजारे, कुछ सामान लइके आई खातिर भाव करे बदे। उनका जेठ आवत हन तो हम का करी, जाते कहीं लेते आऊँ। अरे चल सारे, बजरिया में बताए बाऊ, हेई लैला, होऊ लैला, बड़मनई आदमी है, अपनी के यहाँ आवत है सरऊ, अच्छे से खातिर भाव ना होई त का कहिहैं? अरे यार, बड़मनई होइहैं, अपने घरे के होइहैं, तू जा ले, हमें बेफालतू चूतिया मत बनावा। चल हमरे साथे त बतावत है। ई साला कौने गाँव हमरे छोटके भइवा के बियाह करत हन, ये सवारियो वारियो ना मिलत हन रोडे पे। पैदले चले के होई का हमें माथे तक? चल भैया, जल्दी से 1 किलो सेब ले लेई, 1 किलो अंगूर ले लेई, संतरा ले लेई, केला ले लेई, काजू 1 किलो ले लेई, बादाम 1 किलो ले लेई और देसी भंडार से मिठाई बढ़िया के ले लिहा जाए। ओहो बाऊ, जब उन अकेले आवत हन तो इतना कुल का करबे लइके? अरे सारे, बड़ मनई रिश्तेदार हो, कम से कम समनवा धई जाई ओकरे। ए बाऊ, हऊ कौन मनई आवत हो? होई कौनो मनई आव। अरे कौनो मनई ना, मर्दवा हमें लगत हो बहुत बड़ मनई हो, चला लूट लेवल जाओ ओके। का रे सारे, ओके बेचारे का करे लूटबे? अरे राजू, लूट लेब, कहाँ से कुछ खर्चवा आई? चल अच्छा देख। ई तो साला बड़ी तेज हमरे पेशाब लग गो, पेशाब करे कहाँ जाई हम? का भैया, कहाँ जात है? अरे भाई, जहाँ जात है वहाँ तो जाबे करब, हमरे बड़ी तेज पेशाब लाग गई है, कत्तो शौचालय ना मिली? अरे भैया, बा अगवा शौचालय, जाओ वहीं कैला, बैगवा हमें दे दे। अरे चाचा, शौचालय गेट पे गार्ड बैठा है, हम बैगवा दे देबे, कहाँ बा खाली बताए दा। गार्ड हमरे परिचय क हैं, चला तो हम शौचालय करवाए देत हई। चला। हे गार्ड साहब। हाँ। हे देखा, गाँव में नया मनई आए हैं, इनके शौचालय लाग बा, शौचालय करवावा। 10 रुपया दे भैया। 10 रुपया ना भैया, तू 500 रुपया ला। हे भैया, बैगवा धरे जा। अच्छा, धरे देत हई। हे बाबू, तनी तू यहाँ आवा। कोहो बाबू। का रे भैया? जब ई 10 रुपया के जगह 500 रुपया देत हो, हमें लगा तो बहुत पैसा लेबा। तू अपन रिश्तेदार बताए, बैगवा गार्ड साहब से ले ला, चल ले भाग चली। हाँ, ठीक कहते हवे। हे गार्ड साहब, लावा बैगवा हमें दे। कैसन तोहे बैगवा देई? उ तोहरे भरोसे ना बैगवा छोड़े हैं, हमार नात बात हैं, हमरे भरोसे छोड़े हैं। ले, तोहर नात बात हैं तो ले जा बैगवा। हे झिंगना, चल वहीं बैठल जा रे। गार्ड साहब, हमार बैग दा, हम चली। बैगवा तोहर नात बात लइ गेन। नात बात लइ गेन? हाँ। ये हमार के नात बात हो? तोहरे साथ में दू जनी आ रहेन, कहत हन गार्ड साहब बैगवा हमें दे दे, वो हमार नात बात हैं। अरे वहाँ लोग हमसे रस्ता में मिला रहेन, हमरे बैगवा में 5 लाख रुपया रहा गार्ड साहब। तू परेशान का होता मर्दवा, हुए समनवा वाले गउवा में उनकर घरा बाटे, चलो बैगवा देवा देत हई। तुरंते चला गार्ड साहब। चला। कोए चाचा। का भैया? जब इन तोहार नात बात ना रहेन, तब का करे इनकर बैगवा हमसे मांग के लाया है? तोहसे बैगवा में, हे भैया, हमसे बहुत बड़ी गलती हुई है, हम बैगवा तोहार मंगाए देत हई भैया। ए झिंगन, उहे बैगवा ला दे भैया। हमार एको पैसा चोरी भई तो हम पुलिस में लिखाए देब। नहीं भैया, चोरी वोरी केउ ना करे, बैगवा तोहार वैसे हो, ले ले आपन। अच्छा, ये बताओ, मेलहू घर कौन हो? कौन काम हो, बतावा? अरे, मेलहू के लड़की से हमरे छोट भाई के बियाह होता, वही के हम देखे जात रहे। वही के देखे जात रहे? हाँ। मर्दवा, मेलहू हमही है, तबे तो हम कहे हमार नात बात है, बैगवा हमें दे दे। चल, घर में बैठा पानी वानी पिया, चल झिंगना मिठाई उठाई निकाल। आवा मर्दवा। अरे सारे झिंगना जना, भगवान इज्जत पानी बचाए दे, नाहीं तो हम लोग बेइज्जत हो जाए। जल्दी से मीठा पानी लेके चल। ठीक हो।